राम राम भैया, राम राम। राम राम प्रधान जी, आओ बैठो। बैठे का, हम तुमते भैया हन बहुत परेशान, तुमरे दुनहु जन ते। काहे, का होइ गवा प्रधान जी, काहे परेशान हो? हम तुमका अपन जानिक तुमे तिर आएन है। तुम्हार भाई हमें तिर आवा रहा है, कहत रहा है बंटवारा नाहीं होइ पा रहा है। तो ऐसा करो, तुम लइ लो भैया उत्तर और उइका दे दो दक्षिण। इमा का परेशानी? हम तो प्रधान जी उत्तर लेके लिए तैयार हन, उनका दक्षिण लेके लिए तैयार हन, लेकिन वे हमका उत्तर नहीं देवैया हैं। काहे? उनका उत्तर दे में का परेशानी है? जब हम फोन लगाइत हन, तो वही फोन नहीं उठावत है, अपने मेहरो के दे देत हैं, वह कहत है उत्तर दे में असमर्थ हन। लगाओ, हमरे सामने फोन लगाओ, हमरे सामने फोन लगाओ। हमका बीच बात में डार देत हो, कहत है उत्तर नहीं देब। तुम फोन लगाओ, देखे उत्तर नहीं दे हैं। हम फोन लगावे जा रहे हैं। हाँ, हम बात करब, देखे उत्तर नहीं दे हैं। लगाओ फोन। न मानो तो फिर लियो, तुम जान लो। सुनो। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह उत्तर देने में असमर्थ है। देखो, कह रहन, कहत रहा उत्तर देने में असमर्थ है। ऐसा करो, तुम जाओ मुकदमा कचहरी करो जाके, हाँ, और अपन ले जाओ उत्तर, चाहे ले जाओ दक्षिण। हमते अब फैसला कराओ ना, हमते तुम्हारा फैसला नहीं हो पाई भैया, हम नहीं जाने कुछ, हमते ना कहो तुम।